बड़की अम्मा, तहार तो कौनो गलती नाई है, बड़के पापा चला गए रिसिया तो जाए दियो। भैया कल्लू, तू नाई जनते हो, गौवा में मेहररुए ई बड़ी पंचायत करत हिन। अब्बे कहिए कि मर्दा से बाजिन रहा, तब्बे मर्दा चला गवा दिल्ली। यही नाते भैया हम बड़ी उदास हन। अरे जा बड़की अम्मा, तू काहे उदास है? चला आई है बड़के पापा, जहाँ चार दिन दाल भात ना खाए पइहे, तहाँ वह भागा भागा चला आई है। हाँ रे कलवा, सही कहत हो, बिना दाले भाते के नाई रह पाउते। तो बड़की अम्मा, चाह पिया जाए, नहीं ठंडाई जाई। हाँ कल्लू, तू पी ले, हमार जियरा नाई कहत है, बहुत याद आवत है झिनकू बप्पा का। याद आ रही है, तेरी याद आ रही है। अरे भौजी, का बनवारी की याद करत हो, हम यहीं जब हन तब? दहिजरू पूत नहीं के, तू फिर चला आयो, कहे रहे ना, जा यहाँ से। अरे भौजी, ना रिसियावी, शायद बनवारी भैया नाई है, जौन कहबो तुवन सामान आन दियब। का हो कल्लू, बैठा यहाँ चाय नाश्ता करत हो का अपने बड़की अम्मा के साथे? हाँ, हमरे बड़के बप्पा कह के गए हैं, जब तिली खाना आए तब तक बड़की अम्मा के साथे रहे हो। अच्छा, अच्छा, तू यहाँ का करे आए हो? तहार यहाँ कवन जरूरत है? बिन बुलाए मेहमान बना है हो। नास कटऊ नहीं के तुहे दीदी घुरकावा पकड़े, तोहे हमें सामान लावे के जरूरत नहीं ना, हमार बाजार देखा, हम लिहा आए, भाग यहाँ से। अरे भौजी, तोहरे ई चेहरवा पे गुस्सवा इतना अच्छा लागत है कि का बताई। भागत हो कि नहीं ऐसे? तू हमें छेड़बो, तू हमें छेड़े लायक है? हड्डी गड़ाऊ नहीं का, दो हड्डी, हाँ। काहे रिसियानो भौजी, काहे रिसियानियो? तू ना मनबो दहिजरू पूत नहीं के, रुको अब्बा तुहे पीटी थे। लियो, लियो, आउ चाही, आउ चाही? रह दे भौजी, रह दे, रह दे ना, गटिया टूट जाए हमारा, रह दे, छोड़ दे, छोड़ दे, जाइत है भौजी, जाइत है। जाओ फिर हमसे बदतमीजी किया हुआ बाव, तो ऐसन मार मारब कि छट्टी दूध याद दिवा दिया, दहिजरू पूत नहीं के। चला गए ऐसे नहीं चच्चा, बड़की मम्मी हमरे तहार कचूम्बर बना दिए तो यही हमारे सथवा खाए पई। गुगलिया छौकी है एक सथवा। हड्डी गड़े उन्हीं के दिखाई न पड़ियो, हमें तू हल्लुक ना समझो, बैठ गए तहाँ चरमराए जाबो सासो नहीं कहे। जाइत है दादा, भौजी जाइत है, काहे तनी काऊ गटइया में कैसे मारी हो, गटइया नहीं उठत है। अरे बापा, ई रे। हाँ, नहीं तो हमार मर्द काऊ चला गए दिल्ली रिसियाई के, और सब जने जैसे ऊ पाए हैं, आए हैं ससुर हमसे पटई हैं। अरे बड़की अम्मा, काऊ रिसियात हो गए हुए? ना गे होते ना, पकड़ के टंगरिया चीर के बहाए देते। पियो भैया कल्लू तू चफा, सिराई रही अब।